का सारे आइए? आओ से मन उल्टे बोला। अच्छा, ये बताओ, सार है तो का कहब? ठीक कहा, ठीक कहा। हाँ। कहा, हाँ। अब कुर्सी से लेके बैठी है, खड़ा रही। कुत्ती ले आई? अरे, कुर्सी लेके आवा। सार बहुत अकमादी बे। ड्राइवर कहे रहे 12 बजे आ चला आया, 1 बजे जात बाटे। पता न का करत हन घरा। अपन खड़ा बाटे। आज फोन करत हन का ड्राइवर? बाबू है तो। हेलो। हाँ। हाँ बाबू। तो कहीं ना है भाई? अबे गाड़ी साफ करत रहे। कौन गाड़ी साफ करत? फोर व्हीलर हुआ। अरे साइकिल लेके जा, बताया फोर व्हीलर लेके आया। अरे पची ले जाए का साइकिल ले जाए? ओमन 200 पेट्रोल लागे। हैं? हाँ। इमन जो रहा है, 500 डीजल लागे और 30 रुपये ड्राइवर ले। अरे तो का भा? इतना ना बैठो। साइकिल लेके मना की नहीं आई, मान के लेके चला जा। अरे फिर अपने गाड़ी रहत कौन फायदा बा साइकिल ले जाते? फायदा नुकसान उ जो है कि कमाए पे तो है, उ जो है लम्बे जाए पे तू है। तो जो मार को लेके जा साइकिल। चला ठीक। वो बांध के लेके चला जा साइकिल। चला ठीक बा। आजा। अरे। पता न कौन बाप बात ससुरवा। कहा था हम साइकिल ले जाए इतना दूर। हट। चलिए, हाँ, दीदी है आई। एक हमार बाप कबाड़, एक हमार बाप साइकिल कबाड़। कुल कबाड़ पड़ी गया। अरे राम हो। असकी हम एक नंबर, दो नंबर कर देते हैं। अरे राम हो। गेहूं पिसाई दे होई तो खाना पाई होई। हम खाना न मिले दिन भर। मिठाई? Oh no! Wow, हमहू लेब। ए, हमहू चाही। तोका का चाही? मिठाई। तोका ना दे तब? हम बताई देबै। बताई दिखाओ। बताई? बता। ए, खिचड़ी वाला। चल, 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 चल। चल ले थाई। हाँ, चला। पता नहीं कहाँ से आई गई। खड़ी हुई। जीजा, ए जीजा। कौन है नरियत? कहाँ गए न? का सारे आइए? आओ से मन उल्टे बोला। अच्छा, ये बताओ, सार है तो का कहब? ठीक कहा, ठीक कहा। हाँ। कहा, हाँ। अब कुर्सी से लेके बैठी है, खड़ा रही। कुत्ती ले आई? अरे, कुर्सी लेके आवा। सार बहुत अकमादी बे। एक्का सार बहुत हरामी बे। मार के होते तो मारे ये बात है। ये सारे पूरे बैल है। आना भैंसे, तू बैठे। मैं गन्हात आ कुर्सी ये। अकाद ना ये हम गन्हात है, का पे दीदी पिया दिए सारे। अरे पानी लेके आओ, पानी, चाय बनवाओ। चाय बनवाओ, बहनी और चाय ना पी जा। अरे पानी लेके आओ। तुम्हारे बैठे रहा। अरे जीजा साइकिल से आए बाटी, बहुत पियास लाग पर। हाँ, ले आओ तो। लो ठूसो। बनवा, खिचड़ी और के लेके हाँ, हाँ, नीचे, नीचे। इसे कौनो अजगर खाई? कुछ काट रहा का? कहूँ पाए ना आइए का? अरे का खाए है? तब तो ना छोड़त। सुरका? थामे रहा। थामे रहा। हाँ? और लेबा? नाही ला। जना नहीं आया तो? खिचड़ी उतार ले। उतार ले, उतार ले। उतरवउबा की पैसा? अरे बाबा, इतना का करबा तू जी के? बहुत चाय से पियावे के बाद निकली मऊ घरे अब। इनका सरक दे। रात हो जाए मऊ के। हे सारे हे। का? ये मिठाई लिया एक माटी रे। मिठाई लेके आई ही? खोल देख, देख, का माटी है, का हुआ है? जीजा झूठ झूठ बोला करा। अबे बाबू बस सुबह लेके आया ना, तो मतलब सुबह से निकला बाटी। सुबह से निकल बाटा, हम गए वहीं जवन आए, एमन बना दे, डाल दे है। अरे था कौन ठिकाना, तू इतना हरामी बैठा बदल ले होबा। सब रासान दे पाए। माटी कहाँ से लिया है? हम चलते पूरा गाँव, सब रिश्तेदार में कहते हमरे हियाँ जवन आए ने, मिठाई खाए ले, माटी डाल दे। जा कह दी है। बदल ले ना, बताओ सुन, कल बताओ सुन। इतना काहे हरामी होइ गए? अरे तू का इतना हरामी हुआ था, काहे बदल लियो का? खाली मिठाई गिर रही? बुनवा रहा। अरे का भा बुनवा? का चोरा रही है? हे भगवान, बहुत हरामी है रे। अरे इतना बुनवा हो रखे रहे। कहते हमार कसम से अकेले सार ना हो तो हम मारे ना, भरता बना दे। तो माटी ले जाएगी। हमार सरवा जीजा बाटे, सरवा पूरा बैल है। बैल सरवा कहाँ बाटे, माटी लेके आए बाटे। हे, का? ये बैठे ना जाता है, 2 नंबर सावत है। जा, जा, आगे आ, जा, जा। अब ते मान हगवा से हो चुप सारे बैठे रहो। का मुरारी बेटवा यहाँ क्या करता? अरे काका, कुछ ना, ये बस भुखान रहे ना। क्या भुखान रहा? भूख लाग रहा है, इससे कहे खाए ले। अरे घर ना खाई पाए, यहाँ ले, तो लेबा ला। अरे हम टट्टी के, हम ना खाबे। एक है तो खाई ले। दा, अच्छा। ला। चले ता। बढ़िया बे। और एकदम मस्त वाला है। अच्छा करे, कहाँ पे आए? अरे वही रास्तों में के बनाई रहा ना। हाँ। साइकिल खड़ी के रहा, निकाल ले हुए पर से। अच्छा, ये बताओ, तो साइकिल बोरिये कैसन रही? बोरियो रही नीली नीली। डाली वाली रही का? हाँ, हाँ, हाँ। करे सारे, हमार सार खिचड़ी लेके आवत रहा। हाँ, सार खिचड़ी लेके आवत रहा? हाँ, उ जो ना साइकिल के हैंडल में टांगे रहा और साइकिल खड़ी के कुछ अलग 1 नंबर, 2 नंबर। तू निकर के ना चोरा लिया हमारे सारे के, ओमन माटी भर दे। अरे का करी, हमरे भूख लाग रही। हाँ, भूख लाग रही, काहे तोरे भूखिए लाग रही? घरे खाई ले। चला एक बाटे ले जाना। दा। मैं सारे चुरा ले, यूं दे। नहीं दे। नहीं, नहीं दे, पकड़। चला घरे बेटा का बोला के लौटत बा है पता नहीं कहाँ से। अरे सारे, कहाँ पाए ये लड़ुआ है? ये लड़ुआ है, बुनवा। एक भाई, हमार तीन ठे का और रहा? तीन ठे, हाँ, तीन ठे हल्के झिल्ली में रहा, तीन ठे हल्के झिल्ली में रहा। कतौ रुका रहे का डगरियो में? हाँ, 1 नंबर, 2 नंबर खड़ा रुका रहे। देखिए, हमारे गाँव में है मुरारी, उनका बेटा को बात चोर है, खाए पिए वाला चीज के। हाँ। वह साइकिल जब खड़ी कह रहे ना, वह एक लेके भाग गाँव में माटी डार दे, उसको बतावत रहा। हम कहे पहले ये ले चलिए कि एक बचा ही रहा। और अरे बुखार है सरवा। सार। कुछ समझ ले से? अगर घर से निकले रखे ना, डायरेक्ट हमरे हियाँ आवा करा, जो मुँह ते है, ओकर मुँह धाग ले, ओकर घरे न पड़े। ना सारे, कितना नुकसान किया हमार। सोचा हम तीन बुनो एक झिल्ली में, तीन बुनो एक झिल्ली में रखे रहे हम। 3 किलो के तीन ठे? तीन ठे। छठ रहा कुली। बड़ा बड़ा बुनो उरत भाई, 6 चढ़ा रहा है 1 किलो में। बतावा ले। खाए थे। हमारे भी तो लिया, मार, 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 हम खाबे। अब जा घरे अपने तू। जाई? हाँ, और का? चला ठीक है, जा सही। हाँ, जा, गोड़ धरा मार। ले, धरे बस। हाँ, बाहर जा, चाहे बियाह ना हो। जा। अरे, तोहरे कसम, आप बियाह ना रुको, चल। Oh no! दीदी के अपने लिया जाबे? अरे, दीदी, दीदी लिया जाए। खिचड़ी लेके आ, दीदी खाए भी तो लिया जाए तू। बस, अरे। हेलो दोस्तों। नमस्कार। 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 ये हमारी इंद्रावती कॉमेडी टीम, हमार जौन है वीडियो कैसे लगा, जैसे ओका कमेंट में जरूर बताया, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर किया। सब्सक्राइब लेकिन एक बार किया, बार भुला ना लेकिन करब। दूसरी बार कह देबे तो गड़बड़ हो जाए। पता न के भैया, ऐसे एक हमार दर्शक मिला है, वो हमका लागत हर वीडियो को सब्सक्राइब करत है। तो एक दाएं सब्सक्राइबर एक बढ़िहीं, एक घटिहीं, एक बढ़िहीं, एक घटिहीं। लेकिन ऐसे जिन करत जाओ करा। ठीक। धन्यवाद। धन्यवाद।